अरे, हाँ। खाली एक नंबर नंबर करबा कि उपरोइबो करबा? तोहार तो बतिया घायल कर दी, तब सारे हम उपरोई। ये भौजी, ए भौजी, तू ना उपार ला, उपार ला, उपार ला। अरे, अरे बाबा। कहो, भोसड़ा, कहो, हे, हे, हे। पहले ई तू सब खड़ा हो, एक त भोसड़ी वाला लिलगाय चर के खतम कर दी। दूसरे तू सब आए के चाप के हमार उपारत हऊ, ओकरे बाद चप्पल पहिन पहिन झउआ लिया के हिन धरे हऊ, चाप के गेहुआ हमार नास कइन आवत हऊ, हाँ? तोरे सबके शर्म ना लागत है? और का करे सारे गेहुआ ऊपर गया, चुप, चुप। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। ये दीदी, रुका, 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 रुका। अरे का? का भा? कैसन चश्मा उश्मा लगा के घास करे आवे? अरे, ई हमार नया फैशन है, स्टाइल। अच्छा, कहाँ लेके आए हो? झगुआ में। हम ना देखे ना, और तू दुई आँख वाला काम करू है। तनी हम ना देवा दीदी, नहीं लगाई। नहीं, अपने भी तो हम लेके आए हैं। अच्छा, भैया के चश्मा लेके आए हो का? हाँ, और का? तनी सा हमें दे दे। तहूँ मंगा ले के चाहे ना। अरे, तो तू हमें बतइबे नाहीं करू कि तू चश्मा लेके आई है। तो आज हम लगाए हैं, ओकरे बाद फिर तहूँ मतलब जइहो हियाँ अगर तो तहूँ मंगा ली एक ठे। हाँ, तू दुई आँख वाला काम करत हू ना। तो कहाँ दुई ठे रहा रे, एक तो रहा, नहीं वाला लगाए का है, हम तब आए, हमारा थोड़ा ना। चला, तू ही फैशन में रहा। अच्छा, ये बतावा पहले कि मैं घसिया उपारे का? सरसई में बहुत दाव उपार चुका है, अब गेहूं उपार जाए। गेहूं? हाँ, गेहूं में हरियर उपारे खाओ। अच्छा, चला। देखो, जोन हाउ नाई ना, बुढ़वा पगला नाई ना देखे। हाँ। और वही बेटवा देखा पगलवा खड़ा नहीं, चलो वही वाले बहका के उपार के चल। Oh no! चल, चल। बोली भी ना के पहले ना। बहुत टाइम हो गया बैठ के रखाई सारे गेहूं। अरे बाप रे। का हो? ए! अरे का भौजी, इत्ते खुद कुआं पियासे के पास आई हो, अरे रजे। और बतावा हाल चाल? एकदम ठीक हो, लेकिन भौजी आज ऐसा लगत हो ना, का बताई, एकदम करेजवा बहरवा निकला आवत है। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। सही में? हाँ, एकदम। काहे के? अरे का बताई, इतना स्वेटर पहने ही नहीं, सरवा सही में बाहर आई जात। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? लेकिन भौजी, आज गजब लागत हो, चश्मा तो एक नंबर लागत हो, सीधा ही एकदम घायल कर दो, का बताई एकदम। आज लेकिन तुहू बड़ा निक लागत है हो। हाँ? तुहू बड़ा निक लागत। अरे तो एक नंबर स्वेटर खरीदे है, ठंडी थोड़ा थोड़ा रहा ना, तो हम कहे स्वेटर रहे। और भौजी कहाँ जात हो? बस हरियर सरियर उपारे आए रहे हैं। हरियर उपारे जात हो? हाँ। ठंडी में कहाँ हरियर उपारे जात हो, कहाँ मिले तो है? ये हम सोचे सरसई में बहुत उपार चुके और हाँ। उपरवाया बहुत सरसैया में। हम कहियो उपरवाए रहे? अरे उपारत रहे और गेहुआ में तनका उपरवा देता सही रहा। अरे भैया, नहीं, नहीं, जवन हमार एकदम बाबू हैं ना, वो इतना रेलिहैं, इतना रेलिहैं ना कि हमें बर्दाश्त न हो पाए, हमरे बस के ना हो हरियर उपरवाई। कैसे रेला थे? हाँ? कैसे रेला? निहुराए के मारत हैं। क्या बकवास कर रहा है तू? मरवाएगा क्या? धका धक एकदम। हाँ? हाँ। ई का करत हो? चश्मा लगा के तब आए ना, अब देख कैसे उपरवाए है। का कहत हो भौजी? बड़ी चालाक हो। उहे कहा तो मतलब कि चला बैठा जी। अरे हे भौजी, ये नहीं तो हम ना देखे रहे कि ये कहाँ से आइन हो? के अरे हो? तो घास उस ना जात रहे ना, अभी जल्दी में बाहरे निकलिन ना घास उस करे ला। अच्छा, ये लागत तोहार देवरान हिन का? हाँ। अरे दुद्दू। लेकिन एक बात भौजी, ये बाबू के बहुत डर लागत है। तार बाबू कुछ ना करी है। लेकिन भौजी, एक नंबर ओनहु लागत है नो। अरे, हाँ। खाली एक नंबर नंबर करबा कि उपरोइबो करबा? तोहार तो बतिया घायल कर दी, तब सारे हम उपरवाई। ये भौजी, ए भौजी, तू ना उपार ला, उपार ला, उपार ला, उपार ला, जब तक हमरे बाबू आई है, तब तक, हे रे भौजी। अच्छा, चला, उपरवावत की बात कही जाए ना। हाँ, उपार ला, उपार ला, उपार ला, तू जा। संगवा उपरवा तनी। हाँ? उपरवा दे, उपरइबे ना, बतियावत रहब हमने ना। हाँ? बतियावत रहब ना, तनी बतियावत रहब ना, सही रहे। बतियावत रहब ना? हाँ। अरे राजा, का के ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. कुछ ना, कुछ ना। चला भौजी, उपरवाई दे, उपरवाई दे ना। हाँ, चला। लेकिन देखा, गेहूं कचराई न चाहे, नहीं तो बाबू निहुराई जब ले लेगी ना, ते हम दे न पाई। का ले है? ऊ मतलब गोजिया कहीं बहुत मारत हैं, पेड़वा में बांध के एक एक दाई ना, गाय की नाई मारत हैं, चिल्लात रहा तबहू ना छोड़ते हैं। बहुत हरामी हमार बाबू है, नहीं जान लो। कसाई है का? हाँ, एक नंबर, ई जान लो। वो तो ते काम कर, दाई सुपरवा तो सुन भाग जाए। हाँ, लेकिन भौजी एक बात बतावा, एमा हमार कुछ फायदा न होए। उपरवा के तू ले चली जाबू, ऊपर से हमही मार खाब। तो संघे संघे बतियाई। ए भौजी, करंट लागत छुअत हो तू, फिर एक दाई छुअत नहीं। इतना झनझनाई देत हो। ए भौजी, एक दाई ओनहु छुआई दे तू, तनका मजा आई जा, तब दुनो जने के उपरवाई दे, एकदम भर दे झउआ सारे गेहूं एक ओर से पार के भर दे। सही में? हाँ, तई छुआवा, तई छुआवा। इतना करंट मारत हो। ई का कहा थई भौजी, अगर दुनो जने बीचवा में हम्मे बैठाई ले तू ना, तो सरवा ठंडी में ना हम्मे का कही जात, न स्वेटर, न आग के जरूरत पड़त, इतना तोहरे सब में करंट हो, का बताई, झनझना जात शरीर ये एकदम। बिचवा में बैठा नहीं? नहीं, हाँ, ये भौजी चला उपरवा दे, नहीं बबुआ हमरे आवते हुई हैं। आवा, आवा, उपरवा दे, आवा, मोबाइल धइ ले अंदर, चला, आवा, आवा। आवा, उपरवा ले, एक तरफ से उपरवा ले, देखा तो बहुत घास हो गया। का हो? का हो रे? ढेर, अरे फोन आ। हेलो, हाँ, अच्छा, खेत में पड़ा है, रुक, आइ गए, आइ गए, आइ गए, आइ गए। ए भौजी, हमरे हावे वाले खेतवा में ना बहुत लीलगाह पड़ा है, तनी ये तब तक उपरवाई दे ना, हम आवत है भौजी ओजी के देखे, तनी उठवाई, हम तुरंत आवत है ना, जात है हाँक के लीलगाह ना। ये संगे से उपरवाई है ना? हाँ, ये उपरवाई दी। उनसे तेज है बारे में। हे भौजी, सरऊ ज्यादा बोला जिन, बढ़िया से उपरवाई के नहीं सबके उठवाए जिन, बहकाए रहे, हम तब तक आइ जाब ना। ठीक। हाँ, ठीक, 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 ठीक। ए भौजी, उपाल ला जल्दी, जल्दी, हमरे बाबू तब तक ना आवत है, हम अब वहाँ आवत है, हाँक के ना लीलगाह। ठीक, ठीक। और ये सारी बहुत तेज चरत है लागत है। अरे राम रे राम। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह, ये साल के सरसों तो मजा आ गई, एक नंबर भा है। जना लीलगाह उलगाह चरे ना, ये साल बच गया पूरा, ये साल तब हो जाए, मजा आ जाए। अरे राम रे, ये कवन कवन हमरे गेहुआ में उपारत है? ओके सारे कहे रहे रखावे बिना, कतौ देखाता ना है। आज सरऊ के चाप के मारा, कवन कवन उपारत है गेहुआ नाश कर देइहैं का? लीलगाह तो छोड़े हैं, इन्हन न छोड़िहैं लागत, रुका चली बताओ। ये भौजी, हाँ? एक नंबर खाऊ तू। जब गेहूं से चाप के कुल उपार के भाग तो का दिक्कत है? तो और आवत है तब से चाप के भर ले, तोहन से भेज दे हम। मतलब एक नंबर खा भाई, तो गेहुआ उपार के चाप के भर दे तू हम। हाँ, तब का नहीं। तोहरा वतिया जीवे। अरे, अरे बाबा। कहो, अरे राम रे, आ गया। कहो, हे, हे, हे। पहले ई तू सब खड़ा हो, एक त भोसड़ी वाला लीलगाह चर के खतम कर दे। दूसरे तू सब आए के चाप के हमार उपारत हऊ, ओकरे बाद चप्पल पहिन पहिन झउआ लिया के हिन धरे हऊ, चाप के गेहुआ हमार नाश कइन आवत हऊ, हाँ? तोरे सबके शर्म ना लागत है? और का करे सारे गेहुआ ऊपर हो गया, चुप, चुप। गेहुआ ऊपर हो गया, तू चला, हाँ? करे? बेटउआ कहे गया थे, हाँ? बेटउआ हमार कहे से, वो नहीं के घरे सरऊ के बांध के उल्टा लटकाए के गड़िया में गोजिया डाल के मारे। और तोहे तो सरऊ, हे, हे, करे, ते काहे उपारी है रे? हाँ? काहे उपारी है? गेहूं में काहे हली है? हाँ? अरे तो हाँ बेटा, उहे उपरवाए ना तो कहाँ उपारत रहा, हम आवत ही। हाँ? नहीं, नहीं, नहीं। ओ नहीं तो हम देख लेब, लेकिन तोहरे सबके शर्म लागे के चाहे कि यहाँ झउआ लिया लिया बीचे गेहूं में रख के उपारत है, हाँ? करे तोहन के समझ में ना आवा। वैसे भी है, ये रहा खाली गेहूं तो हल लौकता ना, ने खाओ ना। गेहूं कहाँ से लौके? जब चाप के उपारे जाबू गेहूं लौके तोहन सबके, अन्न नाई खातू का तू सब, आय? करे? करे बुढ़ऊ पटाए लेगा। करे? सही आई है। अरे, हाँ? ए बुढ़ऊ। हाँ? पटवा। अरे राम रे राम, ई का बोलत है रे? तोरे शरम उरम लागत है, बुढ़वा के पटइबी त? हाँ, एक नंबर के लागत है। अच्छा, अच्छा, मतलब हम तोहई सबसे पटी, त हम आपन पूरा गेहूं चपवाई, हाँ? गेहूं उपरवा के तोहरे झउआ में भरी, और बाद में बुढ़वा के ऐसे ही ई वाला देखा के चल देबू, हाँ? ई वाला का हा? और का ना समझ में आवत तोहरे? हाँ? चल निकल, और झउआ खुरपी कौने खाओ, झउआ खुरपी तोहर के देब ना। अरे, और करे, भोसड़ी वाले। अरे, अबहीं तो सारे यहीं खड़ा है। हाँ? निकल, निकल, भाग सारे, भाग। भोसड़ी वाले, और हे, तू सब यहाँ का खड़ी हो? निकल, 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 निकल। आ तोहन के घरे चलत हई हम। चल, झउआ ना देब हम तोहर के। अरे, अरे राम रे राम। करे हे, रुक, रुक, झउआ ना देब तोहन के। आ तोहन के गार्जियन के हम रख, रख झउआ, रख झउआ, झउआ रख, झउआ रख, झउआ रख। अब तोहन भाग, भाग ना, भाग, झउआ तोहन के घरे लेके आइब, ओरहन लेके आइब, और गेहूं लिया के देखाइब, हमार गेहूं डाल दे उन्हें। पहले जौन कांपत हौ, ओके शांत कर। हाँ? बुढ़ान बाप। अरे राम, अरे मैया रे, अरे माई रे, अरे राम रे, अरे मोरे मैया रे, अरे बाप रे बाप, इतना हमार गेहूं नुकसान भा। चला जा, चला तू सबके आवत है, आवत है तोहरे घरे, आवत है भोसड़ी वालन से डांट ले, आवत है। और वो सरऊ रखावे भेजे रहे गेहूं, सरऊ का जौन हो के मारब हम। चली चल।